जाने कहाँ झिनकुआ के बप्पा चला जात हैं सुए उठ के, कि उन्हें सुए उठ के हेरबई करो, कौनो काम लागई तो उनका घर छोड़ के चलो हेरो। के जाने कहाँ गायब होई जात हिन। अब उन्हें हम कहाँ कहाँ हेरे जाई? लाग गए रहा पितर पख और सोचन नहाई कि कहि देबे आज ले अइहैं मछरी, तो उनका पता ही लता नाई है कि कहाँ बाटे। बुढ़ऊ हमरे जौन रहे बुढ़ऊ, पितर पखवा लाग जाए, तब्बहु नाई छोड़े रहे कि मछरिया ना खाए, और सब मिनहा करे, तब्बहु नाई माने तब्बहु। यही से भैया बाबू बहिनी लोग, कहे ना ले आवे झिनकू बप्पा मछरिया, और हमरो खाए के मन कहत रहा, झिनकू बप्पा खाए लेते, हमहू खाए लेइत। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, कहाँ चला गए हो? केतना हम चिल्ला चिल्ला गोहराई, के जाने कहाँ चला जात हैं। का हुआ रे मोटकी, का हुआ? जैसे हम घरा से निकरित है, तैसे ही चिल्लात लगा लगावत ही मटकनी। अरे झिनकू बप्पा, अब कौनो काम लागत मने तुहे गोहराई ना, यहर वहर देखेन तो नाई देखानो, तो गोहरायन। का मुहान है रे मोटकी, का मुहान है? कौन काम बा? बताओ, बताओ आयन। अरे झिनकू बप्पा, एक ठो बात कहबे रहे, लेकिन कुछ डरियो लागत है। जाते आज मछरी लेव तो मछरी बनावा खावा जात। अरे मटकना, भैंसियो, गदहियो, घौलरऊ, मने पितर पख लाग गए है और पितर पख में क्यों मछरी खात है रे? आय? तै बौराइ गए है मटकनी। अरे झिनकू बप्पा, तोहरे बप्पा जौन रहे, वो पितर पखो नाई मनावत रहे, पितर पखो मा खाई लियत रहे। तो वही से कहन नहाई कि ले उतो खावा जात पितर पखो मा, तो उनके आत्मा का शांति मिलत, शांति जहाँ होते। अरे मटकना, जानित है तू आत्मा के बहुत शांति दिए वाली हू। अरे अपना खाए कत्ती तू ऐसे कहत होबो, बात बनावत होबो कि ही बहाना हमहू खाए पाई जाबे। ए, नाही झिनकू बप्पा, नाही झिनकू बप्पा, हम सही सही कहित है, चाहे अम्मा के अपने बुलाए का पूछ लियो, पूछ लियो, हमरे बतिया के नाही तोहर विश्वास बाटे। वे जौन तोहरे अम्मा है, वे अम्मा तोहरे, वही हम्मे बताइन ना कि तोहरे बुढ़ऊ जौन रहे, वे पितर पखो मा नाई मानत रहे, मछरी गोस खावा करे, केतना बोलो डांटो, लेकिन वे मान नाई सकत रहे। अच्छा रुकी रहा मटकना, रुकी रहा। जब अम्मा कहिन कि नाही खात रहे, तब अब्बे मटकना हुई, तुहें यहीं उठाए उठाए पटकबी कि तुही जनबो। हे अम्मा, अम्मा रे। अरे का हुआ बनवारी भैया, का गोहरावत रहा? अच्छा अम्मा, एक बात बताओ, ई मटकी कहत ही बप्पा काई कि पितर पखवा मा मछरी गोस खात रहे, मानत नाई रहे। अब अम्मा, हम्मे तो पता नाई, हम बम्बई रहत रहन, तो बताओ अम्मा, सही बात है कि झूठ बात है? मटकी के बात के हम्मे विश्वास नाई है। हाँ भैया, जवन ई मोटकी पतोहिया कहत है, तवन सब सही बात है, सही बात है भैया, झूठ नाई है। अरे वो बुढ़ऊ ई गिद्ध रहे गिद्ध, पितर पखवा लागई, तब औरो लड़कवन का छठियाई जाए, मछरी गोस जरूर लावत रहे भैया, मानत नाई रहे वो भैया। ए झिनकू बप्पा, देखे, अबे अम्मा कही तब बतिया विश्वास परा, हमरे बतिया के नाई तुहे विश्वास परत रहा, अब विश्वासवा परा, अब जानो। ए हमार सासू अम्मा, आज कहे नहाई कि मछरी लावा जाए, बनावा खावा जाए, अब बुढ़ऊ जहाँ होइहैं, तहाँ उनके आत्मा के शांति मिली, शांति। तब ये कहा था कि अरे बप्पा हमरे पितर पख मा खात रहे मछरी, तो उहे गोहराइन अम्मा, तुहे पूछे कत्ती। ले आओ बनवारी बेटवा, मछरिया ले आओ। जब एतना मोटकी पतोहिया ख्याल करत है बुढ़ऊ का, तब ले आओ बनाए खाए लियो, काहे नाई तू सुनते हो? देखत हो भैया बाबू बहिनी लोग, देखत हो मछरी के जुगाड़ कइली हन, मछरी का केतना दिन होइगा नाई खाए के मिला, यही पितर पख मा जुगाड़ कइली हन, पितर पख मा। अरे मटकनी, मटकनी कौनो चालबाज खियलत ही, कौनो चालबाज खियलत ही। मने बप्पा हमरे खात रहे पितर पख मा, तो हमरे सबके खाए ही बप्पा का हमरे आत्मा के शांति मिली, आत्मा के शांति मिली बप्पा का हमरे। अरे ई मटकी कौनो जुगाड़ किहे है खाए करती। अम्मा हमरे लागत है बुढ़ौती मा सठियाइ गई है, सठियाइ गई है, वनहू के नाई अकिल है, केस वनहू ओई ओर से पुरवावती हैं। अरे अब जाबो झिनकू बप्पा लइबो मछरिया कि खड़ा ही बढ़बो, उड़ावन घट खड़ा है। चला जा बनवारी बेटवा, चला जाओ ले आओ, जब मतना कहती है मोटकी पतोहिया, तब जाओ ले आओ, कुछ अच्छा के लिए कहती बाय, जाओ। अरे जाइत है मटकनौ, अब मछरी के नाव सुन लिहू तो तोहरे अब चैन नाई है, पेटे में खलबली तोहरे मच गए, मटकनौ नहीं कहे। बाबू लोग, भूला ना करव।